जय अवध, जय अवधी। ऐसे चालू कर दे। भैया। गरम लागे लागे, हैं? हैं? गरम लागे, मारो। का एसी चालू कर दी? और का यार, शीशो बंद करे हो। सुनो, गाँव में बियाना से हवा नहीं खाई, नहीं कब्बो, और हियाँ आया कहता एसी चालू कर दो, ठीक है? और बाकी तू सबे तो जनते हो, यही में हौंकत रहे बियाना। हैं? खीस इनके ना बंद होई, चाहे सब बंद होई जाए। हाँ। हैं? और गाय बहुत चराई नहीं, छोट पास बन गए हैं ड्राइवर। सुन लो, यह बेइज्जती हमार करत है। हाँ। पहले कच्छा घूमत रहे भैया हमारे सामने। अरे तो वो समय अब चला गया। तो वो समय चला गया। समय के हिसाब से परिवर्तन हुआ था। आप सबे जाना जाते हैं भैया कि बचपन में क्या कस रहा है। पहिर कच्छा चले जात रहे, वही हो, वहाँ बाली बीने खेते में है, गेहूँ सीजन में है ना। और जब से होश संभाले हो और कहाँ दिल्ली बम्बई पकड़ लिए हो, तो दुई पैसा आवे लाग, बाकी सब सही होइगा, बाकी ठीक है। सबके समय एक मेर नहीं रहत है। बाकी लव you to, next video के इंतजार करो।